मलकिन, ए मलकिन, मलकिन। ई को आए बुढ़ऊ? ई की का आए तुम अपने साथे ले आयो है? अरे बूढ़ा रुकी रहा, चौंका ना, रुकी जा, बैग वैग उतारे दियो, बताइत है, बताइत है तुमका भाई हम। अरे मलकिन, तुमका बतावा नहीं रहे कि जौन है अस्पताले मा एक ठो मेहरारू अपने बेटवा का खून दिहिस रहे, तो वही हुए ये जौन है। लेकिन ये हियाँ कैसे जौन हवे, का भवा है इनके साथे? तुमका कहाँ मिली है ये? मलकिन हो, तुमका हम सब बतउबे का भा इनके साथे, कैसे हमका मिली, कहाँ मिली। पहले लेकिन इनके बिटिया का ला कुछ दियो खाए पिए, बेचारी बहुत भुखान है, सबेरे से कुछ खाए नाई है। लाओ पहले दियो खाए पिए का, बैठाओ इनका पंचन का पहले, तो खाए पिए का लाओ कुछ दियो इनका पंचन का, तब फिर बताई तुमका हम। अच्छा ठीक है, आओ बैठा बिटिया, आओ बैठा हरियन खटिया पे, हम जाई ले आई जौन हवे कुछ खाए का बिटिया के ताई तुम्हरे। ए बिटिया, आ बैठा, डेराओ ना, काहे के इतना परेशान हो? अब ना परेशान रहो, अब समझ लियो कि तुम अपने बापे के घरे आइ गए हो बिटिया। जौन है बैठो आइ के, ए खटिया बैठो, गई है लइके आवत है बूढ़ा कुछ, अपन खाओ पियो फिर। हे काका, खाए पिए खातिर काहे के परेशान करत हो काकी का? जौन हवे, हम कुछ वैसे मंगा के कुछ बाजारे से खाए लियाबे। जौन है हमका कोनो किनारे कोनो कोठरी बताए दे, वहीं बैठ जाई, रह लियाबे एक रात खातिर काका, खाली बस और परेशान ना हुआ जा। हम कोई के ऊपर बोझ नाहीं बनबे काका हो। हले आ बिटिया, आ एक खटिया बैठ जाओ, खा लियो फल, देखो काट के ले आए ना है, हले खा लियो, फिर अब खाना पानी बने तो अपन खात पियत जाए। आओ। का भा बिटिया, बैठ जा, तुमहू खा लियो, वही मा से फला खाइ लियो, जाओ ना है। नाहीं काकी, हमरे भूख नाहीं है, कुछ हमार खाए के मन नहीं कहते है बिटिया, हमार भूखानी रही है। ई का दइ दियो, बहुत बहुत thank you काकी, तुम्हार बहुत धन्यवाद, जौन हमार बिटिया बहुत भूखानी रही हवे काकी। का बुढ़ऊ, ई बिटिया के साथे का भा, एतना काहे दुखी हवे? आ जौन हवे, इके घर परिवार सब का भा, कुछ बतइहा हमहू का? का बताई मलकिन, हम वहरियन से आवत रहिन हवे। हाँ, उ जौन है चौराहवा वाला चकरटवा पकड़ी के, तो इनका देखेन तो इनका हम चीन्ह लिहेन। कहे अस्पताले मा बेटवा के अपने यही खून दिहे रही हैं। इनके घर एक दाईं गए नाहीं रहे ना, तो ये अपने नैहरे रही, ये रहे नहीं। अंगनू भैया रहे हैं, तो अंगनू भैया के तबीयत नहीं ठीक रहा, उनके कैंसर रहा है, तो वो खतम होइ गए। अब 5, 6, 7 साल, 8 साल होइ गया है उनका मरे। रही बेचारी कौनी मेर आपन करत खाती रही है। एक ठो बिटियो भगवान दइ दिहिन रहे, जब अंगनू भैया खतम भए तब। ओकरे बाद इनके देवर देवरान इनके पर बहुत गलत इल्जाम लगाए के घर से निकार दिहिन। और इनसे जौन है कुल जायदाद इनके हिस्सवा के कुल अंगूठा लगवा लिहिन, कुल अपने नाव सब जने कराए लिहिन। बहुत, इकरे साथे तो बहुत गलत भवा बुढ़ऊ। आहि रे मोरी मैया रे मैया, यह मेरे सब जने निकरी गवा है। अरे दादा रे दादा, इनका सास ससुर नहीं रहे जौन पंचे बोलते करते। ए काकी, ससुर पहले नहीं से नहीं रहे। हमारे जब बियाह गौन भवायन, तो जौन हवे, ये हमरे दोनों छोटके देवर जौन है, ये सब जने 5, 6 साल, 7 साल के रहे हमें। एक ठो नंदी रही है, छोटी रही वह, तीनों जने का पालन पोषण आपन बूढ़ो हमरे खतम होइ गई रहे, तो इनका सबका हमहिन पालन पोषण रहे, बड़ा किहन रहे काकी। लेकिन अच्छा, अब आज घड़ी हमार परिवारवा नहीं रहि गवा, तब ये सब जने हमका कुछ मनबे नहीं करत है काकी, का बताई। एक तो हम सौतेल भौजाई रहेन, देवरनिया हमरे आइ गई, वे सब जनी अपन अपन अपने मर्दन के कान भरे लागी, उल्टा लांछन हमरे ऊपर लगावे लागी। तब का करित काकी, निकाल देहिन घर से, चली आएन अपन बिटिया लइके। उथा कहा कहा का मिली गवा रहे, नहीं तो काकी पता नहीं कि कहाँ हम जाइत अपन बिटिया लइके, का करित, कुछ समझ में नाहीं आवत रहा काकी। काका बहुत नीक मनई है काकी, कहाँ मिल गवा हमका राही मा, ले आए अपने घरे। ए बिटिया, रोओ ना तुम, रोओ ना। अब तुम हियाँ हमरे खियाँ आइ गए है, हियाँ तुमका कौनो तकलीफ न हुए पाई, ठीक है? जब तक तुम्हारा मन कही बिटिया, तब तक तुम रहो, ठीक? तुम्हारे बिटिया का नीके स्कूले मा नाम लिखाई दीन जाई, अपन पढ़ाई लिखाई जाई। रोओ ना बच्चा। नाही काकी, ज्यादा दिन न रहबे हम हियाँ। आज रात बीती जाए के बदिया, काल कहूँ चली जाबे आपन काकी, कहूँ काम वाम जब पाई जाबे आपन कइ लेबे आपन, तो बिटिया के पढ़ाई लिखाई लेबे। हे काकी, हम केहू के ऊपर बोझ नाई बना चाहित है। जौन है हमार बताओ, अतना घर परिवार सब रहा काकी, आज को साथ नाई दिहिस हमार। हमरे एक जने हरदम समझावा करत रहे काकी कि अपने ताई कुछ बचाए के रखो पैसा, हम ना रहबे तो तुम्हरे काम में आए, लेकिन हम कब्बो परिवारन के आगे काकी पैसा का महत्व नाई दिहन। लेकिन आज पता चलत है कि जो उनका कहा माने होइत, बचाए के धरत होइत, तो आज हमरे काम में आवत। भगवान एक ठो बिटियो दे दिन काकी, अकेल होइत तो कहूँ जाइत अपन ट्रेने उरेने के नीचे कट के मरी जाइत। लेकिन बिटिया है, का करी काकी, कुछ समझ में नाई आवत रहा। हे काकी, जो कहूँ हमका हियाँ नौकरी मिल जात, काम वाम कहूँ मिल जात, चाहे कोऊ घरे बर्तन वर्तन मांजे का, तब हमका सुकून से रहि लेइत, आपन कहूँ एक ठो मड़ई छाइ के। ए बिटिया, तुम परेशान न हुआ, तुमका काम धाम करे कौनो जरूरत नहीं, ठीक है? अब तुमका आपन हम बिटिया मान लिहन है, तो तुम हमरे घरे रहो, काहे के यह मेर बोलत हो बिटिया, तुम बार बार आए? बिटिया कहूँ बापे के ऊपर बोझ हुअत है? बोझ वोझ नहीं हुअत, ठीक? यहाँ देखो, हमार बेटा पतोह तो रहत नहीं है बिटिया, जौन है हमहिन बूढ़ी बूढ़ा हन, अतना बड़ा घर बना है, तुम रहियो, नतिनिया रहे, तो किंचा हमरो घर भरा रहे आपन। लेकिन काका। अच्छा ठीक है बिटिया, तुम कामे करा चाहत है ना, तुम हमरे घरे रहा, खाना बनाओ आपन, हमहू पंचे खवाउब, तुमहू खाओ आपन, बर्तन मांज धोइ लिहा आपन, झाड़ू पोछा कइ लीन करे, जौन हम करी तौन तुम कइ लीन करे बिटिया, हैं? हमरे घरे रहा, वे तोहरे बिटिया के पढ़ावे लिखाइब, तुम्हारा का भाई खर्चा पानी दइ दीन करब आपन, आपन कहूँ तुमका जाए के ना पड़े बिटिया, हमरे लगे रहिए, हमरे सबके जुआन होइ जावा करे आपन, हैं? ठीक है काकी, हम बढ़िया नीक नीक खाना बनउबे, तुमका पंचन का खवउबे, बर्तन मांज धोइ लीन करबे, कपड़ा लत्ता छान लीन करबे, सगरी टहल हम कइ लीन करबे। तुम खाली बैठ के काकी हमका बतावा करे, तुम्हार जौन खाए के मन कही तौन बतायो। और कपड़ा लत्ता भाई जैसे छांट धोत हो काकी, का है सबके अलग अलग उ रहत है, तो एक दाईं तुम बताइ दिहा तो हम कुल कइ लीन करबे जौन है। चला ठीक है बिटिया, आपन रहा हमरे घरे, बनाओ खाओ आपन, हमहू बूढ़ी बूढ़ा के दियो खाई पी। हाँ बेटा पतोह बिटिया हमार हियाँ रहबे नहीं करत, कलकत्ता में रहत है, तो कहूँ 4-6 साल में आवत है एक दाईं, 2-4 दिन का खातिर आवत, फिर चला जात। का है बिटिया जौन हवे बेटा हमार डॉक्टरी के पढ़ाई पढ़े रहा ना, तो उ कलकत्ता में डॉक्टर है, तो यही के मारा जौन है जल्दी छुट्टी उट्टी नहीं मिलत है, तो जल्दी आवत आवत नहीं हवे। अब तुम रहियो नतिनिया रहे आपन, तो किंचा हमहू बूढ़ी बूढ़ा का नीक लागे। नहीं बिटिया, यही घर में भूतन के डियारन जैसे जान पतरा परी रहत रहिन हवे। बस बुढ़ऊ जो कहूँ चला जाए नेवता हकारी करे, तो हम अकेले एकदम बताओ, तना बड़ा घर बनी गवा और रहे वाला को नहीं हवे। चलो बिटिया, अब तुम आई गए है, तो अब नीक लागी, हमहू के किंचा नीक लागी। अब बुढ़ऊ जहाँ जहाँ घूमे टहरे जाए, हाँ, नहीं तो नहीं, पहले बुढ़ऊ का जान लिया, हम कहूँ जाहिन नहीं दियात रहिन जल्दी, बहुत चिल्लाई बोली। अब ना चिल्ला बोला, अब बुढ़ऊ आजाद है, जहाँ मन कहे तहाँ जाए। अब हमार बिटिया आई गई, नतिनिया आई गई है, तब अब नहीं हमका कौनो जरूरत है। अरे बूढ़ा, अब भाई बिटिया आइगे तब काहे बुढ़ऊ का पूछिहो? हाँ नहीं तब चलो अच्छा, कौनो बात नहीं हवे। चलो भाई, चलो बिटिया, अब तुम नीक के खाना बनाओ, बूढ़ा का हाथ खाना खात खात मुँह का स्वाद बेकार होइ गवा है। चलो बिटिया हमार आज नीक के खाना बनावे बढ़िया, जौन मन कहे बिटिया के, और वह बनावे आपन सब खाए फिर। हे काका काकी, जौन तुम पंचे कहियो तौन बनाई दियाबे हम। हाँ नहीं तो हम अपने मन का ना बनउबे, जौन तुमका पंचन का खाए के हुए भाई, जौन तुमका पंचन का पसंद हुए, तौन बताओ, तौन बन जाई खाना। का भाई, ई का भाई बार बार तुम काका काकी, काका काकी लगाए हवाई? ई का हुआ तुम्हार, बताओ हमका? कुछ गलती होई गा काका काकी, जौन है। फिर काका काकी आए, फिर काकी आए, हम तुमका बिटिया बिटिया कही रहिन हवे, आ तुम हमका काकी कहा, तुमका काका कहा था, अम्मा बप्पा नहीं कह सकती हो? अरे काकी, तुम तो डेरवाई दिहो हमका, हम सोचने कि का गलती हमसे होई गवा है जौन है। हाँ बूढ़ा, हमहू डेराई गएन कि अबहिं तो बड़े नीक से बात करत रही, अभी का चिल्लाए लागी तुम? हे बिटिया, जब इनका अम्मा कहा करे, हमका बप्पा कहा, ठीक है? काका काकी ना कहा, नहीं नीक लागत काका काकी। हाँ। ठीक है अम्मा बप्पा, अब ठीक है। चलो वो बताओ अपने पसंद का खाना पीना, चलो बता दे, चलो अम्मा कहाँ है रसोइया सैया, चलो हमका बता दे कुल, हम बनाई डाली, चलो जल्दी से खा लिया, बप्पा भुखान होई हैं। छोटकी, हे छोटकी, छोटकी। अरे मझिलकई जीजी, तुम गोहरावत रही हो? ई कौन मेर तुम्हार तो बोलिए बदली गए। अरे छोटकी, क्या है ना, हम दिल्ली से आए हैं अभी अभी ना, तो आवाज़ बोली तो बदलेगी ना। हम लोग शहर में रहते हैं, अब तुम्हारी तरह गांव में को थोड़ी रह रहे हैं जो गांवों की तरह गंवारों जैसी बातें करेंगे। अब हम लोग अच्छे से बड़े से आदमी हो गए हैं अब, तो हम लोगों को ऐसी गांवों वाली भाषा अच्छी नहीं लगती, ठीक है? देसी कौआ मराठी बोल, 6-7 साल दिल्ली का रहि लिही हमें, गाँवे भुलाई गई। बचपन से लइके जवानी तक यही गाँव में बीता है, जन नाक पोछत गोबर पाथत। अब दिल्ली का चली गई न, कई देख लियो दादा। तब हियाँ का करे का आयु है मझलकई जीजी, जब तुम दिल्ली में बड़े आदमी बन गए तो? छोटकौना, भौजी का तो तुम निकाल दिहो है, जौन है, अब जौन है, चलो अपना दुई जने बराबर बराबर बांट लीन जाए आधा आधा। तुम पाछे हटा किंचा, इनसे हमका बतुआई दी, इनका दोनों जने से बताई हम, तो पाछे हटा तो। ऐसा आधा आधा मझिलकू, हैं? तुम्हार तिसरी हिस्सा है कि आधा है, बताई दियो हमका तुम। क्यों छोटकी, अब बड़की जिज्जी यहाँ नहीं रहती हैं, तो उनके हिस्से का भी तो हम लोगों को मिलेगा ना। अब दो ही लोग बचे हैं, तो आधा आधा ही हुआ ना। उमहन आधा न होई बड़कई जिज्जी वालेन, ठीक है? जब तक जरूरत रहा हियाँ घर मा, बड़कई जिज्जी के सहारे जरूरत, तब तक तो पंचन निकल लिहे, मुँह उठाए के दिल्ली चला गए रहेउ। अब जौन है आई हो हिस्सा लिए, कैसे हिस्सा, आपन हिस्सा लिया तिसरी, और निकरो हियाँ से, ठीक है? आ यह जौन है, घर आपन बनवाई लियो, जौन घर बना है, उमहन जौन हम रहित है, उमहन तो हिस्सा पिस्सा कुछ न देब, ठीक? वो बड़कई जिज्जी के रहा, बड़कऊ बनवाए रहे, ओका बड़कई जिज्जी हमरे नाम कई के गई हैं। अब लागत है भैया, छोटकी का आपन असलिन रूप हमका देखावे के परी। ई सहारातू वाला बन के काम न चली। देखो कैसे चूतिया हमका बनावत है। रहि जा तुम छोटका। हटो, हटो, तुम किंचा पीछे हटो तो। अब छोटका से हमका निपटे के परी। है नहीं तो किंचा रुकि जाई अब। बड़कई जिज्जी जहुलिक रहे तहुलिक सगरी टहलवाई करत ही रही हम, आए। अब बड़कऊ का कुल बनावा चुनावा, आ कुल बड़कऊ का कीन, आज तुम उनका हिस्सा अपने नाव करा लिहा। यस बड़कई जिज्जी आपन हिस्सा तुम्हरे नाव कइके निकलि जइहैं घर से, बताओ, आपन बिटिया लइके कहाँ गई, कौनो पता वता है? सीध साध से अगर आधा हिस्सा ना दिया है ना, तो थाने जाके रिपोर्ट लिखा दियो कि बड़कई जिज्जी का, उनके बिटिया का घर से भगा दियो, का जनी कहाँ जौन हवे बेच दियो है। जाओ, जाओ, जौन तुम्हार मन कहे न मझलकई जिज्जी, तौन तुम करो जाए, ठीक है? हम कोऊ डेराइत ओराइत नहीं है, यहाँ जाने रहो। बड़कई जिज्जी अपने मन से, अपने मन से जौन स्टाम्प पेपर पर लिखि के लिखवाइन वकील से, और दस्तखत करिन है, अंगूठा लगाइन है, ठीक है? आ ना विश्वास परे ना, पुलिस आई तो देखाई दिया। उल्टा तुमहिन बाझि जइहो, बताए दीत है हम। या तो तिसरी हिस्सा जौन तुमका मिल रहा है, चुपचाप वह लइ लिया, नहीं वह न दियाबै, यहाँ जाने रहे तुम फिर। कैसे न दिया है हमार हिस्सवा, हैं? हमार हिस्सवा तुम ऐसे हजम कइ लिया हो, तुमका जौन हम ऐसे हजम करे दे दिया भाई। बताओ घुंघटारा, बहुत तुम होशियार हो। 6-7 साल हम सब का दिल्ली रहि गएन, हियाँ तुम अपना अकेले राज करा चाहत हो। तिसरी हिस्सा तुम्हार तो हम दिया कहत हन। 6-7 साल दिल्ली में तुम राज करियो, हियाँ अकेले हम कुल सिरजे संभारे रहिन, ठीक है? वहम बड़कई जिज्जी का देखेन, वहम उनके बिटियो का देखेन, समझियो? और हियाँ ज्यादा नौटंकी न पसारो। अगर तुमका आपन तिसरी हिस्सा लिए को तो लिया, और हियाँ से एक नौ दो ग्यारह होइ जा, समझ में आई बात? हियाँ देखाए न परी, दोबारा बताए दीत है। एक बात और हमार कान खोल के सुन लियो मझिलकी जिज्जी, यहाँ जहाँ खड़ी है ना, यह घरा तू पइहो। हियाँ आपन तू बनवाओ, और चाहे यही मढ़ीले कुरियवन में रहो, ठीक है? जौन बूढ़ा बुढ़ऊ का बनावा है, और उहे घर मा जौन बड़कऊ बनावाइन रहे, उहे घर मा जौन है एक जने के लात धरे न दिया, पहिले बताए दीत है। हुआँ न पइहो कुछ, यहीं आपन रहो, आपन यहीं जौन मन कहे तौन करो। ई तो दादा खेल खेलि गे छोटकी। हैं, हम तो भैया सोचन है कि आराम से रहबे आपन हुआँ, आ इनके कमाई धमाई नाई है दादा, नौकरी चाकरी नहीं हवे। कैसे अब दिल्ली जाबे लौटि के? आ हियाँ देखा तो छोटका का बड़कई जिज्जी वाला हिस्सा अपने नाव कराई लिहिन। आ हमका जौन हमार हिस्सा थोरे के मिलत है, अब का करी हम? इनके तो फैलहर होइ जाई, हमरे तो यहूँ कुछ नहीं बचा। आ दिल्ली गइन है, बड़े उससे गइन रहे, आ वहू नहीं, भगवती गाड़ू नौकरी साकरी नहीं कइ पाइन। हे, नाही तो कनिका पढ़िन लिखिन रहे ये भगवती गाड़ू, अब का होई हमार दादा? चलो, अब चलो, इनका हिस्सा दे दी, इनका खेता इनका दे दीन जे तिसरी हिस्सा, बस छुट्टी, समझ में आई बात? चलो, अब अपने द्वारे खड़ा हुआ, चलो, इनके द्वारे ना खड़ा रहो, ठीक है? कुकुर यस मूली है, दिल्ली पहुँच गई रहे, दिल्ली रही है हमरे साथे, पाई गई अब, पाई गई तिसरी हिस्सा आपन, हैं? वह भौजी देखो, दे दिन छोटकी का आपन, चली गई का जनी कहाँ, जौन है, जानियो, अपन छोटकी उटकी बढ़िया बना बनावा घर पाई गया, अपन आराम से रहे। वो होशियारी रही, तुम्हरे बड़ी दिल्ली घुमास लाग रहा है, घूम लियो दिल्ली। ओ देखा, कमा के अपना नहीं खवाए पाए न, बोला तो हम कहाँ भगवती गाड़ू कहूँ काए, हम का करी आई? हमहिन कुल जौन हवे हमारा जिम्मेदारी रहा, छोटकउना तो यहीं रहि के नौकरी चाकरी करत रहा, अपन परिवार देखे रहा, तुम काहे भागी गए रहे जौन हवे दिल्ली? बताओ हमका तुम, हाँ, नहीं तो। अब का कीन जाई, बताइ दियो हमका, दिल्ली नहीं जाए सकित है हम अब, जौन है नौकरी वोकरी कुछ नहीं हवे, है नहीं तो बैठा यही मड़हिला में अपन रहो, हमका का करे से है। कौनो बात नहीं छोटका, जौन तुम खेल खेली हो होशियारी से बहुत ना, देखो तुम्हारे जौन हवा हर खेल का नाकामयाब केस हम करित है। अब हम आइ गएन है ना, देखो तुम्हारे केस जौन है चाल जतना तुम चली है, देखो तुम्हार चाल हर बर्बाद न कइ दिहन तो कहो। एक बात हमार सुन लिया, आपस में लड़े कौनो फायदा नहीं। अबहीं चुपाई मार के बैठो, जौन मिला है तौन लइके। अब आगे सोचा जाए कि का कीन जाए। इनका तो जौन हवे छोटका का हम सबक तो सिखौबे करबे अब। अरे मलकिन, बतिया तो सही कहत ह तुम। अब से हम दुइ जने लड़ा जाए तो कुछ कहीं न मिले, जौन है कुछ न कुछ तो सोचे के परबे करी। छोटकौना का देखत ह के चुपाई मार के खड़ा रहा है। देखियो मलकिन उनका इतना बोली गई है, लेकिन छोटकौना के मुँह से एक शब्द नहीं निकरा है। अब इनका सबका सबक तो सिखावे के परबे करी। जी, जौन जौन हम तुमसे कहबे वहै वहै तुम करो खाली बस, ठीक है? आपन ज्यादा दिमाग ना लगावे लाग्यो। हम जस कहबे, जस कहबे करे के वैसे करे करो खाली बस। अबहीं तो तुम चुपाई मारे रहो, ना छोटकऊ से कुछ बात करे, ना छोटकी से कुछ कहायो करे जायो, ठीक है? ठीक है मलकिन, जौन तुम कहियो वहै हम करबै जौन है। हाँ, नाहीं तो, लेकिन इनका सबका सही में अब सबक सिखावे के चाही। बताओ भला, बड़कई भौजी यस कही नहीं सकत हवै कि इनके नाम पूरा अपन हिस्सा जमीन जायदाद लिख दिए और अपना चली जाए बिटिया लेके, एक ठो उनके साथे बिटिया रही है, ओका लेके बड़कई भौजी हमरे यहर वहर भटकती ना। ये सब जरूर कुछ करिन होइहैं ऐसन काम जिससे भौजी का घर छोड़ के जाए के पड़ा होए, नहीं ये सब निकाल दीन होइहैं घर से उन्हें। और जौन है चालाकी से उनसे अंगूठा दस्तखत करवा लिहिन, अंगूठा लगवा लिहिन होइहैं। तुम्हार एक काम अब ई है कि ई पता करो पहले कि छोटका कौने वकील से उ कागज बनवाइन रहे, जे पहर बड़कई जिज्जी अंगूठा लगाइन रहे, ठीक है? खाली तुम उ वकील के पता जानी के हमका बताइ दियो बस खाली, और आगे के खेल तो हम खेलिन लियाबे छोटका के साथे। ठीक है मलकिन, जौन है हम देखो आजे से शुरू कर दी थे उ वकील के पता कर लगावे का, ठीक है? चलो छोटका, जब बड़कई जिज्जी वाला हिस्सा अपने नाम हम ना करवा लिहन वही वकील से, तो हमारा नाम जौन है ललका नहीं है ललका, यह जाने रहो। चलो तुम चाल, जौने चाल से तुम बड़कई जिज्जी का जमीनिया अपने नाम करवायो है, वही चाल से जो तुमसे हम उ लेन ना ले लिहन तो कहो।